काका, पालागी। पालागी, पालागी। का भा? कैसा आया है? अरे दादा, हम आई दुर्गा पूजा के चंदा मांगे। चंदा मांगे? हाँ। चंदा तो एक शर्त बदे बेटवा। कौन शर्त या दादा तोहार? हमारे गोबर बहा देहा और हमारे गाय भैंसी का पानी पिया देबे तो भी मिले। अरे भैया, एक साल एस बीत गया, जैसे लागत आ मेहरारू के लड़किया होइ गया, साल बीत गया। हाँ भैया, एक साल बीतू गा, और दुर्गा पूजो आई के बाटे, आव चली गौना म चंदा मांगी आवा जाए। हाँ, चंदा मांगे पहले पंडित जी खिया चलबे, पहले गुप्ता खिया चलबे? पंडित के खेतवा तो गबा हाईवे में, पंडित तो अमीर होइहैं, आव चली उन्हों की। अरे गुप्ता के बेटौना जहाज उड़ावत है। अरे जहाज ना, ओका पायलट बोलत हैं। अच्छा, पायलट में यार। हाँ। अच्छा, तो केकर खिया चलबे पहले? चला पंडित ही। ना, गुप्ता खिया चला। पंडित खिया कहत ही। रुका, हम बुझली, तब बताई केकर खिया चले के बाटे, हाँ? अच्छा। 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100। देख ले, गुप्ता खिया पहले चले के बाटे। अब जौन गुटखा खाता तोरे अम्मी से बताए देब। तो चला वहीं पंडित खिया। अच्छा, चल। चल। देख ले श्यामू, तोरे कहे हम पंडित किया चलत ही। हाँ? कुछ ली ना बोरा ओरा कि नाय? या ले तो वही। अबे साले तो मेहरारू बैगिया लेके चला आए। जौन पाए तौन लेके चला आए। चला एमा 10-20 हजार चलिए आराम से। हाँ, चलिए, एमा 20 लाख रख ले थी मेहरारू कनी कैसे? हाँ, तबे हेराइन जात काट के लेके चला जात ना हो, चली। चला। ए पंडित दई दा दुर्गा पूजा के चंदा हो 5051। बाबा की पा लागी, गोड़ लागी। नहीं, मूड़ लागले। अरे पंडित काका, सुने ता जमीनिया हाईवे में गए बाटे। आही एक मारा दुर्गा पूजा चंदा मांगे, पहले घर तोरे आटे, 5051 काट ली। अबे साले। ना है भैया, इतना ना दे, 20 रुपये दे। ये देखा तक को लगल ना चलत ये है। आया यहाँ पैसा मांगे, 20 रुपये, ज्यादा ना दे बस। ये सहूरे लिया का आया पंडित जी की है ना, कहा दिए 5000, पूरा बैगिए भर गए, इतना पैसा दिए। 20 रुपये देता, 20 रुपये में तो पंडालो ना लाग पाए, प्रसादो एक दिन का ना मिल पाए। अब कुछ करा जा पंडित जी से, जा। अरे पंडित जी, हमार बेइज्जती न करावा, बगलिया वाले पंडित जी 20,000 दे यहाँ। अरे यार, गांव भर में एक हमें पंडित ही। अरे पंडित जी, बगलिया वाले गौना के पंडित जी हैं, 20,000 दे हैं। अबे साले। हाँ, यस बोला ना। जाने, तोसे 5000 मांगत ही। ला, 5000 लेकिन लावा काटे। ले। आवा भाई, ये पर्चिये काटा तुरंत 5000 के। ले। हाँ पंडित काका, दे दे, हाँ। ले, हाँ, 5000 के चंदा कट गया। आया लेकिन आए? हाँ, अगर लंबा के केलवा ना मिले ना, उहे केलवा छोड़ के तोरे डाइन दे मुँह में। पंडित जी, 5000 रुपया का काट देते ही आए, आवे जरूर आए मंदिर में। ठीक आ जाओ, लेकिन केलवा मिले के चाहिए। हाँ, केला तोका मिली। हाँ, पक्का है? हाँ। चलो, ठीक है। चला भैया। अरे श्यामू। हाँ? पंडित का तो बढ़ा चढ़ा पाई गवा का चंदा। हाँ, वो तो पाइन गवा का। अब रोडे पर से चलता है, केहू जात हो रुकावा ओका जानता है। हाँ, आवे दे केहू बढ़िया मालदार, ओका रुकावा जाए। आओ चली जाए। रुक, रुक, रुक। का भैया? हम लोग आए हैं दुर्गा पूजा का चंदा काटने। मेहरारू बेलना ला मारे बाटे, गौन लाल हो जाते, गैस भरावे हैं। अबे साले। अरे गैस बाद में भराया, पहले दुर्गा पूजा के चंदा कटावा। अरे लाल भाई बाजार तो ना भाई बा। अरे यार दुर्गा पूजा के चंदा दे, माता रानी के दरबार में आवा, गैस ता वैसे भर उठे। सही में? आशीर्वाद से भर उठे। आ कितना काटे का है? अरे दई दे जौन 1000-2000 गैसिया भरावे के लइ जाता। 300 बा। अच्छा 300 दई दे। चला पर्ची कट गया है। ले। 300 बा ना? हाँ, पूरा 300 बा। ला रखा श्यामू ये का। पैसा ही पैसा हो गया। जा भैया, जा। जा, मेहरारू को बताए दे, आशीर्वाद से गैस भर के जा। देखा श्यामू, यस दिमाग लगावे के चाही कि मुर्गा अंडा दे दे। दे दे कि ना चंदा ऊ। हमका लागत तू बचपन दिमागी है, हाँ? हाँ, आवा चली। हाँ। ए भैया। हाँ। दुर्गा पूजा के चंदा दे दे। अरे यार भैया, नहीं याद रहे हैं, मांग के गए ना। अरे भैया, हमारे मूर्तियाँ लगावत है गाँव भरे में, और के यार हम मांग के ले गया? के रहा वो जब चला गया? अरे वो चला गए ऊपर, हमका दे चंदा। अरे कितना भाई? अरे जौन होए, 400-500 रुपया। 400-500 बा? हाँ। अरे तोरे पड़ोसी भाई 2000 देन। का करी भाई, काम धंधा चलत नाहीं ने। काम धंधा ना चलत बा? नहीं यार। लावा देता 400 काट ली। ले। आ गया, टाइम पे पहुँच जाए, हाँ? ठीक है, ठीक है, ठीक है। ऑर्केस्ट्रा है। ऑर्केस्ट्रा ना, ना, दुर्गा पूजा चंदा मांगे आई। चल भैया, मूर्ति बैठे। हम उहे वाला गाउब, तोरा दुनिया में बत्तीसे गेम बा। देखा ता श्यामू भाई, हाँ? दुर्गा पूजा के चंदा बैठावत है, जैसे लागत है सबके घर लूटत है, केउ चंदवै ना देता। हाँ, सब बहाना करता है, बतावा ले। अब गाँव कॉलोनी भरे क होए, सब जने पैसा दे दिए, लेकिन मूर्ति बैठावे के बाद केउ पैसा ना दे। केउ ना देता है। आवा चली जाए। चलो। हाँ भौजी, तू का पाउडर लगावत या? तू तो वैसे रसियन केतना गोरी है। अरे हम आई दुर्गा पूजा समिति से चंदा मांगे। भौजी तू रह दे चंदा उंदा दे, खाली अपन नंबर दे दे बस। ये क्या बोला था भैया? का रे, ते भांग वांग खाए तो ना आए का? अरे भांग वांग ना खाए का, ये नंबर मिल जाए ठीक रहे, चंदा नहीं मिले तबे ठीक है। ना है चंदा मा। अरे भौजी चंदवा दे जल्दी। अबे बाबू बोला तोका डंडा नहीं है। भाग रे भाग। अरे श्यामू भाई, हाँ? तू जौन कार्यक्रम हुआ कई का आया है ना, अब चंदा ना डंडा मिलत हमका। नंबर मांगा जात केहू से? ना, नंबर तो ना मांगा जात, गलती से मुँह से निकल गए। चला भाई, गलती से ओके डंडो निकल जात ओके बाबू का, आओ चली दूसरे घरे। चला। बाबू, कौन है रे? बाबू, माई कहे यहाँ गोबरो भर दे है और पनियो पिया दे है, ना बेलना से मार खाबे। तोरे माई के हम ठेका ओका ना ले गोबर बहावे और पानी पियावे के। हे माई! अरे बेटवा, काहे गोहरावत है माई का? हम पानी पिया दे, गोबर भर देते हैं। ठीक है। काका, पा लागी। पा लागी, पा लागी। का भा? कैसा आया है? अरे दादा, हम आई दुर्गा पूजा के चंदा मांगे। चंदा मांगे? हाँ। चंदा तो एक शर्त पे दे बेटवा। कौन शर्त या दादा तहार? हमारे गोबर बहा देहा और हमारे गाय भैंसी का पानी पिया देबे तो भी मिले। हम गोबर ओबर ना बहाउब, चाहे चंदा मिले या ना मिले। चंदा खाती हमका लैट्रिनो साफ करे के पड़े, तबो साफ कर देबी। तो गोबर बहावे का, बहाए दे यार, चंदा मिले। चला फिर बहा देते, चला। हाँ काका, बहा देती गोबरवा, लेकिन चंदवा लिखाई दे। हाँ, लिखा देता ही, पैसवा लेके आवत, तू सब बहावा। अरे दादा, किस पैसवा लावे जाता? अरे यार, 2000 रुपये छुट्टा ना है ना। छुट्टा ना है ना, जा छुट्टा लेके आओ फट दिना जा, तब तक हम गोबर वोबर बहा देते जा। ले एका सब किनारे रख, चल ड्यूटी पे लाग। और हाँ भैया, पनियो पिया दे, बताई तोका ना। अरे काका, सब होइ गए, तू जा छुट्टो करा के लेके आओ बस। हाँ, जा। हम जात ही। जा। ले रे, तसला भर गया, उठाओ, ले जा बाहर का जल्दी से। गोबर तो बहा उठा। अब चला पानी पियाई दी, तब तक की जान आवत हूँ। हाँ, चला। पहले पानी न भरा, पहले पानी न भरा, पहले हाथ धो ली, तब पानी भरा। चला। चलाओ। बस करा, ज्यादा ना भरा, घर का एको बाल्टी ना भरत हो गया। ले रे, पियो। अरे श्यामू भाई, इतना कतो जाए दिहाड़ी करे होई तो 400 रुपया आराम से मिल जात है। हाँ, गुटखा पानी अलग से मिल जात है, हियाँ कुछ नहीं। गोबरो बहाया, पनियो पियावता, चंदो ना मिलता। हाँ, दादा आवत है यहाँ। चला बैठा, काम तो टाइम दिन है सब इनका। बैठा, दादा आवत हैं, बैठा। चला। बैठा ना, नहीं तो बहन कहे कुछ और करा, ऐसे कुछ करत रहा झूठा ही। हाँ। जिम उम कैले? हाँ, जिम करा। हाँ। आज में मान ला बहन मूर्ति उर्ति उठावे पड़े, ताकत वाकत होइ गया। बस करा। का हुआ? बार बार मारत हा। बैठा रहा है, वैसे थक गई देखा था। बैठा है। बैठे। हाँ भैया, कमो कइ देहा? हाँ काका, कमो सब होइ गया। चंदवा द्या। यार, छुट्टो मिल ना पाइस यार भैया। तोका कहत रहे सारे एको काम वाम ना कराऊ, दिहे ना, हम जानत रहे। अरे का हम जानत रहे यार, चंदवा न दिहे का? गत रहे छुट्टो करावे। अब ना मिला तो का करी हम? वो बहाना कइ गए रहेन, जाने? चला ठीक बा, आओ चली। जान ला दादा, लुकती माछी चाट ले, लेकिन तू ना चाटा लुकती। का जान ला, ऐसा ना दीना दुर्गा पूजा में, एको रुपया। बहुत हरामी काका है। चल। छुट्टा ना मिले त का करब हम? लुकती हम वैसे घरे बनवा के खाई ले। हेलो दोस्तों, हमारा वीडियो पसंद आया तो प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक भी करें, शेयर भी करें। शेयर करें ज़्यादा से ज़्यादा।